हम कहा तो घरे चली गए, तुरंत चला जा, दुलहिन के लिया आवा। नाहीं तो का जा। तो ये बाबू को जस पड़ी रहे, तो ये चाहते हैं ना, अब मर भगवती गढ़ तो यहीं निपुर, हम जात ही। जा, देख ले भाई, बहुत मेहरारू मिले, जा, भग। दुलहिन तू जा घरे में, तो कहा थी सुधरबे कि ना सुधरबे? सुधर जा बाबू। हैं? तो का बताओ दी, सुधरबे कि ना सुधरबे? सुधरबे कि ना सुधरबे? हमका बताओ, हैं? ये जान ल कि भगवान जान ल बहुत अच्छा काम कर दे रचे। बरस देन अभी माँ धान लागत है एकदम पार हो गए। हाँ, तो एकदम जौन खेती लाए है कि क्यों बेटवा कोबो न करे, इस तरह मेहनत करी। खाली ई सारे नटवा से हम परेशान है, नहीं तो गाँव में हमार जौन इज्जत है कि कह न पाए। जितना लगा दे खेत क्यों लगाऊ न पाए। बस एक हो गया है, चली घर में देखी तो कुछ पानी पत्ता पी ली। चलिए कुछ पानी उनी पिया दी भैंसन के। रोटी रुपया दे दिया। फिर आ गया। अरे का करी, एक जने से हार गई, 100 रुपया दे दिया, बहन कमाबे दे दिया भाई। तोहार 100 रुपया ठेका ना लीने, समझा? एक दिन होइ गया, दुइ दिन होइ गया, रोज रोज। अरे कमाबे दे दिया भाई बहन। कब देत है, कब देत है कि तू ये तो रोज कह के जात है कि 100 रुपया, 100 रुपया कमाब दे देब, तोहार कबो कमाब जना ना। अरे दे दिया, एक जने से हार गई, उन्हें दिए एक बार। कितना रुपया दे दी? काम बताओ, कौन काम है? एक जने से हार गई जुआ में, वही 100 रुपया उनका दिए का। अच्छा, भगवती गाड़ू, ना हम एक एक पैसा बचाए बचाए रखी अपने घर परिवार चलावे बिदा, और तू जुआ खेला, ताश खेला, दारू पिया, भांग पिया, गांजा पिया, सब कुछ कई खा के एक दिन हमको बेच देबा तू। 100 रुपया दे द्या, सीधा चुपचाप चला जाया। आ यहाँ बताता 100 रुपया दे द्या। अबे किस खड़ो के लखा था? 100 रुपया दे दे। जाबा कि ना जाबा तू? एकदम से नाश करे उतारू हा का? खाऊ, अगर जौन कमा कमा लाग दे दिया ता बाबू माना, वही मांग लिया था बाबू कमाई तो निकरत नहीं तोरे। ये देखा, ज्यादा ताव ना द्या। बाबू कमाई खिया था, बाबू मांग सकत है, बाबू देता। नहीं तो हमारे बाप की कमाई है। बाप की तू अपने नैहर लेके आई है का? ए, हमरे नैहर पे जिन चढ़ा। अगर आज हमारे दू ठो भाई न होते ना, तो जौन कपड़ा देखता ना, तोरे घर में जब से आई, एक चीज के खरीद के ना दी ना, कपड़ा सारा। सब वहीं लावत है। हाँ, सारा हमार भाई देता, भाई की वजह से मजबूर है ना। खाओ, जौन रोजे ला ला दे दिया था ना, बाप हमार कमा कमा धरे बाटे, वही में से 100 रुपया मांगत है, निकरत नहीं तोरे। ज्यादा रोब देखो का? तो रोब देखाओ का? नहीं, तू लावत है का हमके कमाई खिया? नहीं, बाबू हमार कमा के लावत है का हुआ, तू अपने नैहर लेके आई बाटू सब? बाबू लावत है, बाबू कमा के देता है, बाबू मांग सकत है, तू नहीं, समझे? हमार बाप है, कमा के धरे हैं, हम खर्चा करबे। दे 100 रुपया में। बाबू से पूछा, बाबू देता है, बाबू के देते होगा, तो हम फूटी कौड़ी ना देबे। तो खाऊ आज के बाद, कमा के लाग जौन धरता है ना बाप। ये देखा, हम कत्ताओ दिन जिंदा, समझा? हम सिर्फ मजबूर अपने भाई की वजह से, नहीं तो आज ही पहनत ही, सिर्फ अपने भाई के कमाई से पहनत ही। तू, तोरे यहाँ जब से आई एक रत्ती कोनो चीज दीना है, आई यहाँ मांगता हमसे पैसा दे दे 100 रुपया। दे दिया। बेवड़ा कहीं के। तो का नशेड़ी, पतेड़ी, भंगेड़ी, जुआ सारा दिन ये करता है, घर एकदम नाश करे पे उतारू है। बाबू के बा जौन चलत है, ना एक दिन में लात मार के तोहन चली जाए, इतना टोक है। अरे जातो ना है। बस। बेवड़ा। तुरंत निकल जा। चला जाना, खींच के दे दे, बहुत बर्दाश्त कैली नहीं अब। अब बहुत अति होई गई बाटे। शांत ही, ओकर फायदा जिन उठावा। ठीक है? पैसा देबू कि ना देबू, पहले ही बताओ। तोका 1 रुपया न दे। मैं नाराज है, 100 रुपया मांग लेन, का चिल्ला दिया इतना फिर? अगर आज तू हमारे मनसेधू ना होता ना, आज तो हम सारी अकड़ निकाल दे। नहीं, तो हमारे घर निकल जा, अगर पैसा ना देता तो भाग। घरे तोरे से निकल जाई? और का? तोरे कैसे हम घरे निकल जाए? सरबिया है कतौ के। जब फ्रेश मूड में आए तो हमसे बात करे। सिर्फ हम बाबू की वजह से यहाँ पड़ी, अपने भाई की वजह से पड़ी है, समझा? का बारे नटवा? देखता बाबू इनके कैसे चिल्लाता है? बाबू 100 रुपया मांगत ही ना देते हैं। कितना 100 रुपया मांगत है? कितना 100 रुपया? हैं? हमेशा तोर ये नाटक रहे का रे? हैं? काहे बिना जो जुआ शराबी खेलत है? का करे खेलत है जुआ? खेले रहे, हार गए बाबू, है कहने 100 रुपया ले जाते दिन। का हुआ, नौकरी करता है का? काहे बिना खेलत है, हैं? काहे बिना खेलता? नीक चीज आटे, मौक बेच देबे। मेरा उ लड़किया सब तू बेच देबे। का बेच दिन, 100 रुपया का मांग ली तो। 100 रुपया जब कमाबे रहे तो नटाऊ तोका पता चले, यो समझ लिया। मेहरारू सिर्फ रात या तो सिर्फ हमरे वजह से नहीं तोका क्यों पूछे ना। जानता बाबू, एको दिन एको रुपया दे ही ना, रोज कहीं 100 रुपया दे, 100 रुपया दे, कहाँ से कहीं बाबू देता है। अब बताओ, बाबू देता है, काम पिए खावे तो दे दी। तो तोरे कमाई में हमारा अख्तियार नहीं का? अख्तियार बाटे तो सही से को खाबे को कल जाए, तू जुआ खेलबे, शराब पीबे, मारबी लाठी लाठी तो कुछ बाजे तो कीड़ा के मुड़ी जाऊं तो आ जाए। ठीक है, नहीं तो भाई घर पे मुड़े के ले ले आओ का? कहीं बतावा, 100 रुपया तू मांग लिया, कमाई के लेके आओ 100 रुपया, जानी मनसेधू है तू। एको दिन एको रुपया देते ना बाबू, बहुत हो गया। अब इनका देखा, हम चली जावे। अगर आज ये हमार मनसेधू न होते ना, तो इनका एक दिन हम बता देत कि इनके सारी नौटंकी का है। बस मजबूर है हम। दुल्हन, तू जा घरे में। तो का दी, सुधरबे कि ना सुधरबे? सुधर जा बाबू। हैं? तो का बताओ, सुधरबे कि ना सुधरबे? सुधरबे कि ना सुधरबे? हमका बताओ, हैं? ना सुधरबे, हैं? मारत, आज आज जा, जी ना। जा, चला जा। हमका तू कमाए खवावता, तोका नीके के लिए बोले, तू जो हटे तोरे खराब लागत तो। आए? जा, तोका देखा देब। हम जात हई। ई भगवती गाड़ा, काजनिका की बाई हुआ। तो दोनों काढ़े देख देख हमार खून खौलत रहत हमेशा। देखात नाय बाटे। जितना बड़ा पैदा भा बाटे न, उतना ही बड़ा है, लेकिन इनकर ताव देखा, इतनी गर्मी है इनके, भगवती गाड़ो के। देखात नाय बा कतहूँ। जाई पानी भर ले, इतनी जाई अब। का जानी कहाँ गवा भगवती गाड़ा। एकदम हम का करी, मजबूर रही। सिर्फ बाबू के मुँह देखे के पड़त है, नाहीं त एका कुकुरे के ते एक दिन में छोड़ के चली जाई। का जानी कहाँ चला गवा दोनों काढ़ा, देखातउ नाहीं बाटे। ये बाबू के मुँह लखे के पड़त है, नाहीं त इनका एक दिन में हम छोड़ के चला जाई। बस का करी, बुढ़ापा है, इनका खाना पीना देख पड़त है, नाहीं त अरे राम, ई भगवती गाड़ा पनिया नाय भरि पावा, देखा ता, एमे पनिया ही नाय, इतनी बड़ी बाल्टी भरवाए दे यहाँ बाबू, रोज नहाए ले, नहाए के 10-10 बाल्टी चाही, हर रात के नहाए ले हरामी, इतना कुकुर होए के बा, बस नहाए ले, पूछ धोए ले, चला जाए दोना काढ़ा, एमे पानी ना भर पाए, हम कैसे माजी धोई, कैसे खाना बनाई, आज आवे तिनका बताई हम भगवती गाड़ा। का बा, जौन चाहत रहो कैलू? चला जा यहाँ से चुपचाप, चला जा तो ये चुपचाप। चाहत रहो बाप के हाथे दुइ हाथ मार खाए। पानी ना भर सकता, नहाए के सारा दिन खाली वही रुपया चाही, सारा दिन बेवड़ी मरबा और पत्ता खेलबा, जुआ या, चला जा सीधा यहाँ से, बात जिन करा तू। हमारे घरे जितना जल्दी हो सके दूर हो जा अब। तोरे घरे तोका बिना ना बैठी है, हम बाबू के मुँह देख के बैठी है, समझे? हाँ। ये चला जा सीधा चुपचाप, हमसे बात जिन करा। पानी ना भर पहुँचे रहता ही, तोका हम मनसेधू ना होते, तोका हम बताई, मजबूर है कि हम तोहर बहुत इज्जत करत ही। अगर तुम, लोग लाज अगर तुम मेहरारू न होते ना, अबे तक तुम लात मार के भगा देउ। तो अपने आप को शुक्र मनाओ, जौन हम तोरे बाटी, नहीं तो सही ये बेवड़ा के ना, क्यों पूछत ना, कुकुरियो ना पूछत, ये बैठा रहते। जितना जल्दी हो जाए निकल जा तू। अब बताओ तो, सही सही चाहते हम चली जाई? हाँ, तू हमारे घर चली जा। जब तुमके 100 रुपया मांग ली ना, तने इतना बड़ा नाटक कर लू कि बाप से मार, कबो बाप मार गोदी से नहीं मारे, आज तोरे चक्कर में दुइ हाथ मार खाए। सुन, हाँ। सिर्फ बहुत लोग लाज के वजह से हम अपने भाई के वजह से यहाँ पड़ी रहे, नहीं तोका तुम एक दिन में लात मार के चल जाए, बाबू की वजह से पड़ी रहे। तो ये चाहते हैं ना, अब मर भगवती गढ़ तो यहीं हम जा रहे हैं। जा, देख लिया भाई, बहुत मेहरारू मिले, जा, भग। चली जाए, ओकरे तसल्ली मिल जाए, नहीं रहे अकेले बेवड़ा मारे, पिए सारा दिन मरे। अब बाबू के मारा पड़ी रहे, जब तक अपने भाई से एका लतिवाओ ना, तब तक एकर दिमाग ठंडा ना हो। इनकी जौन अटे हैरान हो जाई, खेते बारी रखे चाहे चला हुआ है, हैं? न खेते, न बारी, न कौनो, न काम करे के। खाली दिन भर जुआ खेले के, जुआड़ी शराबी, का जानी कहाँ से बूढ़ा कोखी में जन्म ले लेन, नटाऊ। इनका शराब के का दिन, ऊ मार मारब, ऊ मार मारब कि इनके जिंदगी भर के लिए याद होई। ये जान ले, एक चीज और दुल्हन लेके आए हैं, कैसे नो कैसे, ये जान ले, कैसे नो कैसे हमारे घर में रात गया है, नहीं, एकर देख के शकल जो नटे क्यों रहे ना, कौनो मेहरारू न रहिए। जा ले इज्जत बचावत या, इब न कहत कि तोर ते पढ़ी लिखी रहे के चाही। एकरे नटवा के आ जाई, एकर सारी गर्मी निकरे। जब लात खाए तबे सही होए हरामी। नहा नटऊ, तू अकेले रहबा तबे तू ठंडा रहबा। शराबी पतेड़ी भगवान करें कबहू मनसेधू केहू न दें, गरीब रहे भल है, एक रोटी कम खाए लेकिन नशेड़ी न रहे। ये जान ले हालत खराब हो, कुछ कहत ना बनता। इन पानी बरसत है, रच के छाता एक ठे आने पर खरीद गयो, छाता ना गो खरीद। बाबू, वो हम जात ही, घरे हम जात ही बाबू, बहुत होई गवा अब। का बा दुल्हन? इनका नटऊ के देखत है, रोज पी के आवत है, रोज हमका मारत है, गरियावत है, एकदम उल्टा सीधा बोलत है, हमार भाई, महतारी, बहन सबके गरियावत है। अब हम जात ही घरे अपने, अब ना रहबे हम। दुल्हन देखा की बताई, दुल्हन घर खोजे, का करी, नटवा से हमार जिंदगी खराब होइ गई यार। का करी बाबू, बिना ओकरे सुधरी हबे ना, ऐसे ऐसे रोज रोज इनकर नौटंकी रहत, हम उबिया गई एकदम से। हम नमक रोटी खाए ले चले, लेकिन हम इनके नटऊ के साथे न रहबे। सिर्फ आपके मुँह देख के बाबू रुकी यही कि आप इतना उकरत हैं, घर एकदम बर्बाद हो जाए, लेकिन इनके कुछ समझ में नहीं आवत बा। सारा घर के जितना कमाए कमाए देत हैं, रोज मांगत हैं, रोज रोज मांग मांग के मारत हैं, सब नाश कर देता है। अब हम चली जा बाबू। ये दुल्हन का दी जिद छोड़ दे, बैग धई दे, जिन जा, नहीं तो हम कहाँ जाबे, ई का, का बताई हम नटवा का। ठीक है दुल्हन, अगर जा चाहत जा, तो जा चोनट घरे, दो चार दिन में दुल्हन चली आओ। बाबू, हम जाए नाहीं चाहत ही, लेकिन हम बहुत मजबूर ही। अब इनकर आदत बढ़ी जात, इनका केहू के डर बा नाहीं। अब जब तक हम जाब ना, तब तक ये सुधरी ना। अब जात ही, कुछ दिन रहब बाबू, जब ठंडा हो जाए, इनका दिमाग सही हो जाए, तब बताए, तब हम आउब। अब जात ही, हम बहुत होई बाटे। चला, चला ठीक है दुलहिन, अब का करी हम, कई दिन तोका हम पार करब, जब अपने सोना खोटा है तो हम कैसी काव कही। ठीक है, जा दुलहिन, केहू से कुछ कहो जी। बाबू, हम कहा बनाब, लेकिन अब यह हालत में मार तक कबहू अपने आप से गई ना, हमार भाई बाप देखी काव कही, भाई इनके बिना बताए ऐसा ही ना होई। एक बार तो दुलहिन, कुछ पैसा वैसा ले, हम तो खेते में चला आए के पैसा। नहीं बाबू, हम कुछ ना ली, नहीं, हमका कुछ ना चाहिए। और जौन देहरा पैसा वहीं धरा बाटे बाबू, चोराए खटिया के लगे धरे बाटी, ले लिहा। उनका बताए ना बाटे। केराव बाटी के लिया दुलहिन। चलते फोन कर दे बाबू, पहुँचे हुआँ नदी के पैदल चली जाबे, ना तो साधन से जा, भैया रे देही पैसा, हम जाते ही अब। अब का बताई हम, हमार दिमाग खराब हो गया है। एकर नेटवर्क सारे के हम सुनत सुनत हालत हमार खराब हो गया है। एकर नेटवर्क ये मन का कि एकर मार के हम चला जाई जेल, कत्ल कई। जान ले कि बेटवा नहीं, सार दुश्मन पैदा हो गया हमारे बूढ़ा कोखी में। बूढ़ो के का दिन जौन अटे बदरा उतार लेब जाए, ये जान ले। क्या नटऊ आवत है तोका बताई, तेरी जुआरी शराबी। ठीक है भैया, अरे भाई, कौनो लाइन जाए नहीं है भाई, यहाँ रोडा पर से मुँह बना के लौटी हैं। तो सही देखा भाई, धरे हुए 100-150 रुपया भाई, फिर ले ले। लेके जा, फिर खेलो। का ताई? हाँ। ये दिन में खाली खेलबे करबे जुआ कि कुछ औरो करबे? दुलहिन वहाँ चली गई यहाँ से। कहाँ? अब कहा ताई घरे चली गई, तुरंत चला जा, दुलहिन के लिया आवा। आज तोका जान ले, ये जान ले कि तोका जिंदा ना छोड़ा, तोका ये मतलब मार डाई तोका। तोका मार के हम एकदम छुट्टी ले ली, तोका एकदम मार डाई और कुछ ना कहा भाई। मार लिया। हाँ? हाँ। छोड़बे कि नहीं छोड़बे जुआ खेल? बताओ। छोड़ो, खेलबे, छोड़बे कि नहीं छोड़बे, बताओ हमका। छोड़ दे बाबू। हाँ? नहीं छोड़बे, ई मुंह लग लग मारा। ई मुंह लग लग मारा तोका, ये जान ले। छोड़बे कि नहीं छोड़बे? छोड़ दे बाबू, अब ना पीबे। हाँ? कसम खा कि आज के बाद ना खाब, कान पकड़ के उठबाई। कसम खाती बाबू, आज के बाद ना खाब। आज तुम असली रूप देखबे, अगर कुछ होई गो, तो ओकर राय न दे पाए। कहाँ गई? क्या भाग जाती है, नैहर जाती है, दौड़ के पकड़, जा, जा, चला जा जल्दी, नहीं तो ओकर जिंदा न छोड़ब, ये समझ ले, खाली आज दिन लौटिया, रुक गया तन कम बताई। पता नहीं भैया हमार पता नहीं कहाँ चला गया, कुछ समझ में नहीं आवत है। एक तो सबसे ज्यादा खतरनाक है, सबसे ज्यादा लड़ाकू है वो। देखी थे कि केहू से बवाल न कर लिए। सुजिया, ए सूजी भैया। हाँ भैया। ओ भैया। नमस्कार दोस्तों, सोनू दादा कॉमेडी में भैया आप लोग के भैया स्वागत है। और भैया जौन भी वीडियो बनाए भैया आप लोग के कैसे लाग भैया, और कमेंट के माध्यम से भैया आप लोग बताइए। ये वीडियो भैया पूरा नहीं बन पाए बाटे, क्योंकि बहुत जोर बारिश होता है भैया, और जौन अटे कि बहुत मुश्किल हो गया वीडियो बनावे में। तो एक अगला पार्ट आपको भैया अगले दिन मिले भैया, और बहुत जल्द मिले। अब आपका हम उम्मीद करते हैं कि हमारी कॉमेडी वीडियो बहुत पसंद आए। और भैया ये हमारे चैनल के भैया एकदम सब्सक्राइब कर लिए और लाइक करिए, शेयर करिए और एकदम, हाँ, बोल दो। कमेंट जरूर करा भैया, वीडियो कहाँ से देखा था, ये जरूर लिखा।